हाँ, ये बताओ, सबके आ जात गा ना? हाँ। चलत जा, हाजिरी बोलत जा। मटरू। Yes sir. धनगू। Yes sir. निमरू। Yes sir. इधर आओ, इधर आओ। कहाँ तू भागा जाता है? गुरुजी, एक नंबर। एक नंबर नहीं जाएगा, बैठा पहले। गुरुजी, अबहीं आवत है। नहीं गुरुजी, हमका देखे, हम जात रहे ना। हाँ, जात रहा। तू इन, हाँ हरामी, ठीक ठाक लड़के के मरवावे सोचत रहा तू? नहीं गुरुजी। बैठा रहा। ई बतावा, तू सब किताब लइके बैठे रहबे, कुछ पढ़बो लिखबो करबे? अरे गुरुजी, इतनी मोट किताब लगाए बाटे, हमरे बबुओ नहीं पढ़े यहाँ। चला अच्छा ठीक है, तू सब कुछ पढ़ ले जा। चला बताओ, गंगा के ला रहा? नहीं गुरुजी, हम ना ला रहे हैं। गुरुजी, हम देखे रहे, भागीरथी ला रहे हैं। नंबर एक जवाब दे, हाँ, तू ही ना हाँ पढ़े में तेज। अच्छा झगरू, तू बतावा, गंगा का जौन है भागीरथी कैसे ले आ रहे हैं? मियाने पर से ला रहे हैं। हाँ, हम बराती गए रहे, देखे रहे, मियाने पर से ले आए रहे हैं। तू सब केहू गदहा, ना पढ़े का, ना लिखे का। अच्छा चला, दूसरे सवाल का जवाब दे जा। ये बताओ, मुर्गा कै अंडा देत है? गुरुजी, पाँच अंडा देत है। हाँ गुरुजी, हम देखे रहे, गझरिया में देत रहा ने। मुर्गा नहीं, मुर्गी रही जौन अंडा देत रही गझरिया में। हमका का पता, उज्जर उज्जर तो रही। हाँ, तो उज्जर उज्जर मुर्गी रहा। तू एक नहीं, तू चारों जने वैसे यहाँ। गुरुजी, वैसे पूछते बाटे, मुर्गा अंडा देत है, मुर्गी अंडा देत है? मुर्गी अंडा देत है। तो तू तो मुर्गा पूछा है। तो पूछे तो उनका बताओ तो चाही, तू सबके वैसे है। हाँ, गुरुजी, सही गुरुजी, कहा था। जाने खातिर कहे नहीं यार। और का, हम जानत रहे कि तो देखी तू सब कितना पढ़ा था कि नहीं पढ़ा था। अच्छा चला, एक सवाल का, आखिरी सवाल का जवाब दे जा तू सब। ये बताओ, हीरा मोती कहाँ मिलत है? ससुरारी में मिली है। हीरा मोती ससुरारी में मिली है? आओ, वहीं का बाटेन? अरे पागल, वो हीरा मोती ना कहत ही हम। हाँ। जौन गहना में लगाया जाए तो का कहत ही? अरे गुरुजी। वो समुंदर में मिलत है, सुन लिया। अच्छा। हाँ, याद कर ला, अब जिन भुलाया। अच्छा, ये बताओ, सबको किताब ले आ, मंगरू, तोहार किताब कापी कहाँ है? हम आवत रहे गुरुजी, नदिया में गिर पड़े, किताबियो उताबियो सब भीज गया हमारा। तू तो नहीं बहा, तू तो बच गया। अरे, हम बच गए हैं। बहाना मारा था, हम जानते ही। नहीं गुरुजी, सही भीज गया। कापी किताब बेच के चूरन खा लिया ना? नहीं, चूरन हमका नीक नहीं। हम घरे पता करब। हाँ, ठीक है। पता करब। का हो? हाँ। नेहरू, काहे ऐंठत बैठत आ तू? अरे, बहुत भूख लागा गुरुजी, समोसा वमोसा मंगावा खाई। तो जा फिर छेदे खेत ले आवा। अच्छा। हाँ, जा जल्दी लेके आवा। जा फिर। तेज हरता का रे? का हो? ई दोपहर के तो स्कूल आवे के टाइम आटे? का करी गुरुजी, ससुरारी चला गए रहे। ससुरारी का करे गए रहे? सढ़ुआइन बोलाए रही हमारे। सढ़ुआइन में आई तो तू स्कूल छोड़ के चला जाबे? और चला जाबे करे, मैं आत हमका। ऐसा है, डेस्क बेंच पे तू लेट आया, तोका जगह ना मिले। तू जा कमरा से लेके आओ टाट, बिछाई बैठा ही भुईं में। जाता है गुरुजी। हाँ, लेके आओ, जल्दी लेके आवा, लेट हो गया है। यहीं बैठा बिठाई। अच्छा भाई। ठीक है गुरुजी। अच्छा, ये बताओ, तो बस्तुआ का हो गया हो? गुरुजी, ससुरैया घर है। हाँ। सढ़ुआइन हमरे पढ़ाई लेके चली गई। तो तू बिना बस्ता के स्कूल आया, का करी? बस्ता सढ़ुआइन दे दिया। दई दिन मयाई तो बहुत न हमका मया थे। अच्छा, बैठा नहीं तो जो है, ये डंडा से मारबो करब, बिना किताब के पढ़बे कैसे तू? बैठा। हाँ, बैठा। गुरुजी, आज के लिख के दे दिया, दे दिया तीन। किताब आधी कीन जात है। गुरुजी का लिखत, इहो कह तो लिखा, खाद डोबे तो किताब आधी ना होइए वो। गुरुजी लिखत, इहो कह दिया है, लिखो, इहो कह दिया। तो बिहान लेके अइहे त पढ़िए, ओका फाड़ा जिन, किताब नहीं फाड़ा जात। चलो। अच्छा चला, पढ़ाई वढ़ाई बहुत होइ गया। अब देखिए तो सबका गाना वाना कुछ आओ क्या ना, कुछ मनोरंजन होइ गया। हाँ गुरुजी, हाँ गुरुजी। अच्छा तू पढ़े में तेज है, पहले तू ही सुनावा। गाना सुनावा की। गुरुजी, हमका भोजपुरी आवत है। कुछ भी आवत हो, सुनावा तू। अरे यार, कौन वाला किया निकला है? तोहर चुम्मा हाकी कौनो टानिक, लीही तो तबीयत ठीक हो जाला। ई गाना कौन आटे? गुरुजी, सर्च कैला बढ़िया आई है। राष्ट्रीय गीत सुनाओ, राष्ट्रीय गीत, भोजपुरी नहीं। फिर हमका नहीं आवत गुरुजी। अच्छा, झगरू, तू सुनावा। हमका आवत। गाना नहीं आवत तोका? निमन, तू गाना सुनावा। नंबर एक गुरुजी, हम ही ना आवत है। हमार भोजपुरी ना आवत है। अच्छा, तो चला ठीक है, भोजपुरी में सुनावा। हे राजा, हमके बनारस घुमाई द्या। बस ए वही। गुरुजी, एक गाना ऊ बाटे। हाँ। देवरा ढोंढ़ी चटना बा। हाँ, गुरुजी। तू ढेर गाना तू याद करता है। गुरुजी, हम जाए डीजे में बजावे ना। सबसे बाद में तू आया, तू एक गाना सुनाओ पहले। हम लोग नहीं आवत गुरुजी गाना। गाना नहीं आवत? आवे, आवे, ना बस आवत। लेके आया नहीं। हाँ, ये तो अच्छा गुरुजी, समोसा पहले खा ली। भुखाई गया तू ज्यादा। भूख लग गया गुरुजी। गुरुजी, हमारा पेट ऐंठत रहा है, हम ना खाए अभी। खा ले, खा ले सब लोग। हाँ, ठीक है। ले भैया। गुरुजी ले पहले, तू कहाँ लेता? पहले ले आ। मिर्चुआ? अरे हम बिना मिर्चा खा ले, चले। ले। तू सब खा ले। ले। तोहार समोसा हकी कौनो टानी। लो। चटनिया बे। वाह, एम होए देखा। ये मरचू हम खाए लेबा। तो। तू खा ले। वो गया, तोहार मरचा झुराई गया। हम मरचा नहीं खाए। वही चटनिया? चटनियो नहीं, बस ठीक है। तू सब खा जा, तू सबके भूख लाग रही। चटनिया चाटा था ना? चटनिया चाटा है राजा जी। बंद कर। बंद कर।